हेलो, हाँ भैया, अच्छा अच्छा। देखो भैया, हमरे लड़िका में एको चीज के कमी बाय नाहीं, एकदम सर्वगुण संपन्न बाय हमार बेटवा। हाँ, जर जमीन, खेती बारी सब कुछ हइये है। हाँ, तो वही हिसाब से हमका लड़कियो चाही। हाँ हाँ, नाहीं नाहीं, ठीक बाय। हाँ हाँ, अच्छा ठीक बाय। अच्छा, आजे जाए के बाय देखे। हाँ, हम लड़की के बारे में सब कुछ पता कइ लिहे हई। ओकर बाप, भाई, महतारी काव करत हिन, काव नाहीं, सब कुछ जानकारी लइ लिहे हई। आ जाए के देख लियो, ओकरे बाद जस लड़की होए पसंद कइके बताओ। ठीक बा भैया, फोन कइके लड़की के माई से बताइ दियो, हमरे सब आइथन देखे। चलो ठीक बा, हम बता दिया फोन कइके, आप सब आओ तैयार होइके जल्दी से। अरे बहिनी, एक्के बेटवा बचा बा हमार बियाह करे का, ओहू के कइ धइ के छुट्टी करी, दोखे पापे मुक्ति पाई। दुइ जने के बियाह गौन कइ दिहन बहिनी, वे सब अपने अपने राहे होइ गे। अब बचा यही है, इनहू के कइ देई, यहू आपन मेहरी लइके उड़े। जाई बहिनी, बरवा अरवा में डाई लगाए के तैयार होइ जाई, जात हई पतुआ देखे। हाँ, और झिनकुआ का कहि दी तैयार होइ जाए और अपने दुनो देवरनियन का लइ जाई। और बूढ़ा का पूछी, बूढ़ा जाए तो उनहू का लइ जाबे। हाँ बहिनी, पतोहू के मामला हुए, सब देखिए सुनिए नाहीं ठीक से तो ना समझ में आए। झिनकू, ए भैया झिनकू। का आए माई? ए भैया, तोरे सुखे चाचा एक ठो लड़की बताए हैं तोहरे ताई, वही का चले के बाय देखे। जा तैयार होइ जाओ, चला जाए। का तैयार होइ जाई माई, हम यही लागे बराती नाहीं जात हई। अबहीं तो नहाए धोए के नवा नवा कपड़ा पहिने हई। अच्छा तो ठीक बा भैया, तू हियाँ रहा, हम जाई तैयार होइ जाई और तोहरे चाची वाची का कहि देई कि तैयार होइ जाए। ठीक बा, हम यहीं हई, जा तैयार होइके तोहरे सब आवत जाओ। ये हमार माई जौन हइन ना, बीएससी फाइनल होते इनके हमरे बियाहे के धुन सवार होइ गए। कहत हई अबहीं हमार बियाह सियाह ना करो, कुछ नौकरी सोकरी करे लागी तब हमार बियाह करो, लेकिन नाहीं, मान नाहीं सकतीन। चलो होए, महतारी के आगे आखिर केकर चलत है। चलो भैया, हमरे सब तैयार होइके आइ गएन। हाँ हाँ, चलो अम्मा। अरे बहन जी, जलपान उलपान करा जाए। खा लियो हो ललका झिनका, खा लियो, रसगुल्ला खा लियो, एक एक ठू पानी पी लियो और पकौड़ियो खा लियो। अरे जिज्जी, तू पहिले शुरू करतिउ तो हमरे सब खाबो करित। रहि जाओ बहिनी, अबहीं हमार बेटउआ कुछ खाबे नाहीं किहिस, तो काव खावा जाए अपने सब। ए भैया, खाइ ले रसगुल्लवा, खाइ ले। अरे अबहीं मिठाई उठाई के चक्कर छोड़ो, पहिले लड़किया के बुलावा जाए, लड़किया देखा जाए, तब बादी मा मिठाई उठाई खावा जाए। या देखो इनके हैजा काटू के, अबहीं से मेहरी के इतना मोह होइ गए इनके। चुपाई मार के पहिले रसगुल्ला खाओ और पकौड़ी खाओ। पहिले लड़की देख लीहैं, पता लागे पसंदे ना रहे, तो ना रसगुल्ले खाए का मिले और ना पकौड़िया हाथे आवे। हाँ बड़की जिज्जी, वह तो हमहू कहत हई कि पहिले खाए पी लियो जौन मिला बाय, ओकरे बाद मा लड़की वड़की देखो। अरे बहिनी, छनबे किहिन तो एक एक थरिया मा सबके लिए लइके आवे के रहा, लेकिन देखो दादा, चार जने का एक्के थरिया मा दइ दिहिन। बताओ दादा, यही मेर करे के चाही? एक थरिया मा हमार आधो पेट नहीं भरी। हाँ? खाई ले भैया छेनवा, खाई ले, बढ़िया वाला देखात बा। ए भैया, अब रहाई दियो, एक ठो खाई लियो, अब ना खायो, नाहीं तो ये सब जनी कहिहैं दुल्हवा हाहा बाय। चिंता ना करो, पन्नी हम लइके आए ही, अपने बैगवा मा धरे ही पन्निया। अब्बे कुल रसगुल्ला वही मा उल्ट लियब। हाँ, अब्बे वह पन्निया मा भरी के धई लेब अपने बैगिया मा, लई चलब घरे, खावा जाए आराम से। अरे तो बड़की जिज्जी, लड़किया का बुलौतियो नाहीं देखा जाए? ए बहिनी, जलपान वलपान तो हमरे सब कइ लेबे, लड़किया का बुलाए देतिउ, पहिले लड़किया देख लिया जात। ठीक बाय, लड़किया तो यहीं हइये बाय, का दूर बाय, अब्बे बुलाए दीथन। हाँ बुलाए दियो, बुलाए दियो समधिन, हमरे सबका घरहू तो जाए का बाय। ए खोखली जाई। बच्ची, ए बच्ची, अरे चली आओ बहिनी। लियो भैया, देखो आइ गे हमार नतिनिया। हाँ, देख लियत जाओ और जौन कुछ पूछे जांचे का हुए, यही लागे पूछ जांच लियत जाओ। बाद मा ई ना कहे का रहे कि ई चीज नाहीं बताए रहिउ, ऊ चीज नाहीं बताए रहिउ। नाहीं भाई, छुपाए लुकाए वाला काम नाहीं होए का चाही। जैसे हम अपने लड़िका के बारे मा सब बात तुहसे बताए दिहे हई, वैसे तुहू अपने लड़की के बारे मा सब बात हमसे बताए दियो। लड़िका हमार इंटर पास कइ लिए बाय, एक साल होत बाय, एक साल से बम्बई कमात बाय। अच्छा खासा पैसा कमात है और हर महीना पैसा घरे भेजत है। और लंबाई चौड़ाई आपन देखतीन हयू, सकल सूरत आपन देखतीन हयू। बाकी नशा पाती वाला बात कही तो हमार लड़िका अबहीं तक अपने जीभी पर एक चुटकी चाय पत्ती नाहीं धरे बाय। हाँ? चाय पत्ती? अरे बहिनी, चाय पत्ती के मुँहा मा धरत है? मने बात बतावत है अम्मा, नशा पाती हमरे लड़िका के अंदर एक्को नाहीं ना। एकदम नशा मुक्त बाय हमार बेटवा। एक ठू गुटखा पान सुपारी तक नाहीं, अरे सौंफ तक नाहीं मुँह मा धरे बा अपने जीभी पे। हाँ? चलो ठीक बा, अपने लड़िकवा के बारे मा जौन बतावे का रहा तौन बताइन दिहू। अब हमरे बिटिया से पूछ लियो जौन पूछे का बाय। ई बताओ बहिनी, केतना पढ़े बीएससी फाइनल रहा अब की। अरे हे ललकी, ई बीएससी कौन पढ़ाई होत है? ए बड़की जिज्जी, हमका लागत है कि जौन शहरवा मा लाग रहत है सबके कमरवा मा, रूमवा मा ई एसी, हमरे जान ओका बनावे का सीखे बाय। तब तो बढ़िया बाय बहिनी, हमरे जे कमरा बाय, कुल कमरा मा एसी लगवाए लियब दुल्हनिया से बनवाए बनवाए। अच्छा ई बताओ बहिनी, खाना वाना बने लियत हिउ? हाँ, बने लेइथन खाना वाना। अरे बहिनी, खाना एक नंबर के बनावत है हमार नातिन। कौनो ऐसी चीज नाही ना जौन हमार नातिन बने ना पावे। दाल, भात, सब्जी, रोटी, पूड़ी, कचौड़ी, पकौड़ी, गुलगुला, सोहारी, गोझिया, अनीर, पनीर, इडली, डोसा, सांभर, नारियल के चटनी, मूंगफली के चटनी, मोमोज, मंचूरियन। अरे अम्मा, बस करो, बस करो, समझ गए, समझ गए। तोहर नतिनिया कुल चीज बनावे जानत है। अरे मोरी बहिनी, बूढ़ा एतना आइटम गिनाए डारिन दादा कि ओतना आइटम हम कब्बो जिंदगी मा देखेन ना होबे, खाए तो बतिये छोड़ो। एतना आइटम के तो हम आज इनके मुँह से ना सुनीथन। बहिनी, हम तो यह एतना आइटम जानीथन जौन अपने हियाँ यूपी मा बनत है बस, और बाकी तो जैसे इडली होइगे, डोसा होइगे कहाथिन, और पता नहीं का का कहत रहिन, नारियल के चटनी, मूंगफली के चटनी, और का है, मोमोज, मंचूरियन और सांभर, ई सब के तो हम नउवे नहीं सुने रहेन दादा। ए जिज्जी, सोचो न ज्यादा, और जौन पूछे का हुए तौन पूछो। अच्छा ई बताओ बहिनी, गाना वाना गावे जानत हयू? हाँ, गाना वाना गाइत है। जब हमरे गाँव मा दुर्गा पूजा बैठत है और केहू के हियाँ शादी बियाह पड़त है तो हम जाइत हन गाना गावे। अरे बहिनी, एक आध ठो गौनही गाय के सुनौतिउ, तब्बे तो जानित कि तोहरे गाना वाना गावे आवत है। सुनाई दियो बहिनी, सुनाई दियो, काहे महा खिसियाए का बाय? हाँ बच्ची, सुनाई दियो, का गावे जनबे नहीं करतिउ? अरे डराओ ना, सुनाई दियो। खुनवा तो सबके एके मेर होवे, खुनवा तो सबके एके मेर होवे, बिचरवा अलगा अलगा बाय, बिचरवा अलगा अलगा बाय। एक ही गोदी के दुई रे ललनवा, एक ही गोदी के दुई रे ललनवा, बिचरवा अलगा अलगा बाय, बिचरवा अलगा अलगा बाय। अरे वाह, गावे तो जानत है बढ़िया बिटिवा गौनही। अच्छा बहिनी, सिलैया उलैया करे जानत है कि नाही? ए समधिन, सिलाई मा तो एक नंबर बाय हमार बिटिया। जेतना ब्लाउज हम पहिनी थन, सारा हमार ब्लाउज हमार बिटिया सियत है। ब्लाउज, सूट, साया, फ्रॉक, कुल हमार बिटिया सिए जानत है। और ब्यूटी पार्लर वालर सीखे हैं कि नाही? हाँ समधिन, ब्यूटी पार्लर सीखे बाय हमार बिटिया। कहूँ शादी बियाह पड़त है तो पूरे गाँव के मेहरारू के मेकअप हमार बिटिया करत है। अरे माई हो माई। चलो बहिनी, कुल तो ठीके ठाक बाय। ई बताओ, दान दहेज के का विचार बाय? देखो बहिनी, हम खेत बारी बेच बेच अपने बिटिया का पढ़ावत हई, अच्छी शिक्षा देइत है, और जेतना ये हुनर चाहत रहिन, कुल हम सिखाए पढ़ाए दिहे हई, लेकिन दान दहेज दिए के हिम्मत नाही बाय हमरे। लेकिन इहो नाही है कि छूछे विदा करब। हमार नैहर जबर बाय, हमार बहिनी और जबर बाय, इनके बुआ जबर हईन। अब कुछ न कुछ तो सभे देबे करिहें, एक एक सामान दीहें तो चार पांच सामान पाइन जइहें। नाही बहिनी, अस थोड़ो होत है। अब लेनी देनी कुछ पता चली जाए तो यह जान लियो, ठीक बाय। नाही तो बियाह होए के बाद मा तू कहबू कि केहू कुछ देबे नाही कीस तो का करी? तब तो कुल बातें खतम होइ जाए। अरे बहिनी, पइहें, बहुत पइहें, गौवा भरे मा घरे घरे सबके एक एक बर्तन छीटे है। हाँ, दुई दुई चार चार बोरा तो बर्तनवे होइ जाए। सीधा दिहे है, दौरा दिहे है, गौवा भर मा जेतनी रिश्तेदारी बाय, सबके हियाँ सीधा पहुँचाए है। सीधा पइहें, झबिया उबिया पइहें, सूप पइहें, अखैया भर। हाँ, गाँव भर मा जेतनी बिटिया के बियाह पड़ा बाय बहिनी, सबके हियाँ सूप दिहे है। तो हमरम तो मिले। बस बहिनी, ओसे ज्यादा हमरे नाही औकात बाय दिए के कुछु। मने डेग ओग ना गिरे एको। नाही बहिनी, अपने मौसियाने हम दिहे रहेन दुई डेग, उनके बिटिया के बियाहे मा। हाँ, तो डेगा तो मिलबे करे, डेगा पइहें, हाँ, डेगा। अरे बहिनी, आजकल के जमाना मा जे गरीबो से गरीब मनई बाय, तेऊ अपने बिटिया के बियाहे मा गाड़ी दियत बाटे। चाहे महंगी वाली दीहें, चाहे सस्ती वाली दीहें, लेकिन गाड़ी जरूर दियत बाय। तो जौन चलन चली आए बाय बहिनी, ओका तो देइन का पड़े। ना बुलेट गाड़ी दे पायू, तो हीरो होंडवे दे दिहू। देखो बहिनी, इनके पापा है नाही, गए हैं परदेस। अब फोन करी संझा के, उनसे कुछ जानी समझी, तब्बे हम बताई पाउब। अरे बहिनी, मनसेधू परदेस कमात बाय, तब्बो तोहरे गाड़ी दिए के बूत नाही ना। देखो, हम कसम नाही खाए लियत हई कि हम गड़िया नाही देबे, लेकिन अबहीं कुछ कहियो नाही सकित जब तक मालिक ना कहिए। ठीक बाय बहिनी, मालिक से जान समझ लिहू, अलगे करे का बाय। चलो ठीक है, ओका कुल समझ लियो, लेकिन एका जान लियो, 1 लाख से कम, कम से कम परीक्षा नहीं होए का चाही। अब भाई जमाना के हिसाब से एको लाख ना दिहू तो का दिहू? और तिलक तो कम से कम कुछ नहीं तो 3 लाख तो जरूरे रहे के चाही। और बाकी बहिनी, हम भैया से बताए देइत हन कि हमरे दुइ देवरान हैं, एक हम तीन साड़ी महंगी महंगी वाली, एक हमरे नंद हैं, उनके ताई महंगी वाली साड़ी, एक ठो हमरे बूढ़ा और हमरे बूढ़ा के तीन नंद हैं, उनके और हमरे देवर हमार, अरे हमरे झिनकू के बप्पा और देवरानी के, हमरे बड़की देवरनिया के चार गेदहरा और छोटकी देवरनिया के चार गेदहरा, तो उनके सबके कपड़ा, मने हमरे पूरे खानदान के कपड़ा तो चाहबे करी। खिचड़ी खात के बहिनी, हीरो होंडा गाड़ी और 1 तोला के सिकड़ी, 5 लाख रुपया, एतना दइ दिहू, बाकी और कुछ ना मांगब। बाकी जिज्जी, ए बेड, अलमारी सलमारी, बक्सा, कूलर, फ्रिज और का, पंखा, टीवी, टेबल, कुर्सी, मेज, अनीचर फर्नीचर, रजाई, गद्दा, ई सब तो टेम्पररी चीज हुए, ई सब तो मिलबे करी, ई कोनो कहे वाली बात तो है नहीं। बाकी बहिनी, दहेज के हम एकदम खिलाफ हई, एसे ज्यादा हमें कुछ नहीं चाही, एक तिरिन। कहो अम्मा, हम तो सोचे रहन कि 1-2 लाख के दान दहेज मा निपटारा होइ जाई, लेकिन दादा, ये सब तो 5 लाख खाली कैशवे मांगत हईन। अरे 5 लाख खिचड़िया पे, 3 लाख तिलक मा और 50,000 बरिच्छा। अरे मोरी बहिनी, हम तो बिकाए जाब दादा, हमरे यह एक्के ठो नातिन नाही हईन, हमरे अबहीं तीन तीन नातिन और हईन। ऐसे जो घर मिल जाई तब तो बिलाए जाबे हम। एतबारी घर दुआर कुल बेच दिए तब्बो ना दहेज अटाए पाउब। का करी अम्मा, लड़िका तो हमरे मन के है, लेकिन अब हमसे कुछ कहत नाही बनत बाय। अब का करबू दुलहिन, एतना कहाँ से दई पइबू? एतबारी घर दुआर कुल बेच दिए तब्बो ना एतना दई मिले। बताओ बहिनी, मंजूर बाय कि नाही? ए मोटको, उठ जा और उठ के भाग लिया यहाँ से, नाही तो 5 लाख नाही, अब्बे पाँच लात दियब तुमका। कब से सुनत हई, एका दे दियो, ओका दे दियो, हई दे दियो, हऊ दे दियो, 3 लाख तिलक दे दियो, 5 लाख खिचड़ी खवाई दे दियो, 50,000 बरिच्छा दे दियो, सीकर दे दियो, गाड़ी दे दियो, अंगूठी दे दियो, हेन दे दियो, तेन दे दियो। तोहरे ऐसा दहेज लालची कहिया हमें बियाहे नहीं करे के बाय मोटका। ए मुछड़हू, दांत काढ़े बैठा का है? का ताकत है? भाग जा यहाँ से सीधे, नहीं तो बे चप्पल उठाउब, चपलियाए लागब सब जने का। हाँ, हमार माई दादा इतना इतना पैसा खर्च करके हमका पढ़ाई लिखाइन, इतना बढ़िया हमका सिलाई सिखाइन, ब्यूटी पार्लर सिखाइन, और अबहीं हम पढ़ते हैं, हमें पढ़ौते हैं। कुल रुपया हमरे मम्मी पापा के हमरे पढ़ाई में लागी जात बा, उ तोहरे सबका नहीं देखात बा। दहेज मांगे आए हैं हियाँ। चलिन जाई मोटको, नहीं तब्बे उठाउब लठिया और पीटे लागब यहीं तुहका। हाँ, तब्बे सब जनी भगबू। अरे बड़की जीजी भागो, बड़ी खतरनाक लौंडिया बाय। अरे मोरी माई हो, अरे बड़की जीजी जल्दी जल्दी भागो, नहीं तब्बे पाई जाबू खाए भर का। अरे हे ललकी, भगते भागत पकौड़ी वाली प्लेटवा लई ले। और हम छेनवा वाली ले लिया थई। ये लइके देखा दहेज के लोभी मनई, उठाओ छेना पकौड़ी वाली प्लेट कटोरी, ना हथवा तूर दिहन तो कहू का हो। अरे अम्मा, अपन जीव बचाई के भागो दादा, ज्यादा लालच के लफड़े में ना पड़ो, नहीं तो हड्डी गोड्डी बची नहीं केहू के। भैया बहिनी लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।